अरे मम्मी जी, जल्दी जल्दी चलो, आज तो डांस करने लगे। अरे रह जा तू दुलहिन, एतना नीक के डीजे बाजत बा, हमार नाचे के मन कहै लाग। आहो बड़की जीजी, हमरा बहुत जोर मन कहत बा नाचे का। वैसे डीजे बाजत बा, एकदम गमकत बा। रह जा रे दुलहिनिया, दू चार ठुमका लगाए लिही त चला जाए। हाँ बड़की जीजी, ना अब खाई लेबू त नाची न पउबू। हुआँ सबके बीच में खिसियाई लागे नाचे में, यही ले भले यही नाच लिया फैलहरे। गाओ रे दुलहिनिया, गाओ एकाध गवनई बढ़िया, हम नाची। जाओ मम्मी जी, अभी कोई देखेगा तो क्या कहेगा? अरे हुआ है, जे देखे त देखे, नहीं तो। अरे शौक चढ़ी बा नाचे के, त का जनी का लखी, के देखे के ना देखे, जे देखे त देखे। तू गावा, हम नाचब। भूल न जाना हो परदेसी, परदेसी जाना नहीं, हे जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी, परदेसी जाना नहीं, हे जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। हर पल मेरी याद तुम्हें तड़पाएगी, तड़पाएगी। मैं जागूंगी, नींद तुम्हें ना आएगी, मैं जागूंगी, नींद तुम्हें ना आएगी। छोड़ के ऐसी हाल में जो तुम जाओगे, जाओगे, सच कहती हूँ जान बहुत पछताओगे, सच कहती हूँ जान बहुत पछताओगे। भतार काटव नाही त ई रौना पिटाना वाला गवनई काहे गावे लाग्यो? अरे कौनो बढ़िया हंसी खुशी वाला गाना गावा। हाँ, ई रवाई पिटाई वाला गाना गावे लाग्यो, दिमाग खराब होइ जात है एका सुन के। अच्छा मम्मी, अब रहने दो, चलो बाद में डांस करना। अहि रे मोरी मैया, ई तो टुनुकि गए। अच्छा गा रे दुलहिनिया, चाहे जवन गवनई गा। काहे से ना, जबले हम जीव भर के नाचब ना, तबले हमरे खनवे न हजम होए। वह तो हो बड़की जीजी, वह दशा तो हमरा बाय। मम्मी जी, एक ही गाना गाऊंगी, उसके बाद तुरंत चलना। हाँ हाँ, बस एक्कै ठू, एक्कै ठू। गाओ दुलहिनिया, गाओ बढ़िया झक्कास गवनई, अब की हमहू नाचब। गाँव टोला कस्बा हिलवलु गली गली, गाँव टोला कस्बा हिलवलु गली गली। हाँ, ई बढ़िया गवनई बा। हाँ? देखते तुहका लोगवन मा मचे खलबली, देखते तुहका लोगवन मा मचे खलबली। भइल बवाल हो बंगाल आगरा, भइल बवाल हो बंगाल आगरा। कइले बा कमाल तोहर लाल घाघरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। बस मम्मी जी, अब चलो। हाँ हाँ, चलो अब दुलहिनिया चल। नाच नाच के अब अघाई गयन, अब चलो, अब चली खाना खावा जाए। का रे सुखवा सारे, हो वहीं कस मेहरारू जाती हैं पन्निया महकी? हाँ तो हो बनवारी भइया, बड़ी नीक नीक यहाँ मेहरारू है। अरे भाई लौंडियवा, वहाँ लौंडियवा वही मा। बुढ़ऊ सारे, मुँहे मक्कल दाँत नाई ना, आँखी कहीं देखात नाई तुहरे, और लौंडिया पहिले देख लिहा। बुढ़ऊ सारे। अरे बनवारी भइया, क्या कहत है, हमार नाई देखात? आ दाँत हमार एक्कौ नाई झरा बा अबहीं, जाना? अबहीं हम गन्ना वन्ना जस कहा वस चुहिली। हमरी केतना पावर तो अबहीं तोहरे नाई ना। वाह रे छेदी काका। अरे सारे सुखवा, तोरे हँसी सूझी बा। हम कही थी कुल मेहरारुआ वहीं की वहीं की जाती हैं, ऐ चार मेहरारू यहीं की यहीं की काहे के जाती हैं? कौने का घर का हुआ ही अनहन? अरे बनवारी भइया हो, अगवा वाली का देखा। अरे उ तब जैसे पिक्चरिया मा से आइ बा। अरे हाँ रे सुखवा, बड़ी करारी बा। बुढ़ऊ ससुरऊ चुप मारे खड़ा रहा, ठेंघनी लइके। ना बा, ठेंघनी से पउबा दुई चार ठेंघनी। चल सुखवा, इन्हन के पाछे पाछे चली, देखी त इन्हन कहाँ जाती हैं। हाँ हाँ, चला बनवारी भइया, चला। मुला पाछन पाछे रहा जाए, नाहीं देखि लेइहें त कहिहें कि हमार पाछा करता है इनके सब जने। हाँ हाँ सुखवा, हाँ, लखिहें त हम बताउब। अरे बुढ़ऊ सारे, पहिले तू अपने का संभारी लिया, तब मेहरारू देखा। बुढ़ाई गया सरऊ, लेकिन तोहरे लाज सरम नाई ना। मेहरारू देखिहैं, मेहरारू, लौंडिया। कल्ले में हमरे सबके पाछे पाछे आवा, बुढ़ऊ। अरे मम्मी जी, पहले खा लो, फिर ले जाने का जुगाड़ लगाना बाद में। अरे चुप रह तू दुलहिन, तोहरे तो पेटे आगी लागी रहत है। तुहे खाए क होए तो जा खा, अबहीं हमका जवन करत है तवन करे दिया। हाँ, नहीं तो। ये तो मम्मी जी, आप नहीं खा रही हो, मैं अकेले खाऊं? हाँ तो खड़ी रहा भतरा काटा चुपाई मार के, जाती ना जनावा, ना जे जनैया न रहे उहो जानी जाए। अरे अपने सब जनी तो खाइन लियत है, मुला बूढ़ा क तो जुगाड़ लगावे के परे। अरे बड़की जिज्जी, का बूढ़ा खइहें, बुढ़ऊ उपासे रहिहें। अरे बहिनी, बुढ़ऊ का का करे लइके जा, बुढ़ऊ तो अउबे करिहें खाए। अरे नाही बड़की जिज्जी, आज तो बुढ़ऊ गन्ना सींचत हैं, आज न अइहें रतिया भय। आही रे मोरी मैया, तब का होए दादा, त दुई पतरी परसाई के लइ जाए के परे। रामधे, यही से हमरे गुस्सा लागत है, ई परसौआ फरसौआ लइके जाए में बड़ी खिसियई लागत है हमरे। अरे देखे वाले तो इहे कहिहें न बड़की जिज्जी कि देखा खाई वाई रही, पेट भर के खाबो किही, आ बांध के लइके जाती वहाँ। आही रे मोरी मैया, अरे तब कैसे होए रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, हम कैसे बताई कैसे लइ जावा जाए? हमें खुदे अपने बूढ़ा के चिंता दबाए बा कि कैसे लइ जाबन कि ताए परसौआ। का रे सुखवा, हमरे डाउट हुअत बा कि तहूँ चिन्हत है कुछ कुछ। अरे केका हो बनवारी भैया? अरे सुखवा, हो वा वही मेहररुआ का, जैसे मोटकी लागत बा ना। अरे बनवारी भैया, लागत ही नाय हैं, वह बड़की भौजी हुअबइ करैं। हाँ, का कहे रे सुखवा, पूरा ई मोटकिन हुए? हाँ बड़के भैया, हाँ, बड़की भौजी हुए। बड़के बगलिया जवन खड़ी हैं, वह तोहार पतुआहा हुए, झिनकू का दुलहिन। राम, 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 राम। अरे, ई कौन कपड़ा पहिर के चली आई बाई नेवता खाए? यकै माई है सिखाए यहाँ यका का? आज घरे चलै मटकाओ, तब इनका बताई, पतोहिया तोरो हम कुछ बोलब, ये नहीं का मलम्मत करब। कैसे ये झबला पहिराए के हमरे पतोहू के लाई बफर खवावे? अरे बनवारी भैया, छोड़ा हटावा गुस्सा, थूक दिया, चला पुड़िया खावा जाए अपने सब, नहीं तू ये नहीं सब जनी के देखत रही जाबा। अरे मोरे मैया रे मैया, हो देखा हो बनवारी भैया, हो देखा, दखिनहा भौजी आए हईन। अरे देखो रे सुखवा, यही कहूँ ललकी हुए। अरे बनवारी भैया, वह खड़ी है बगलिए, वन हुआ है। अहि रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, ई कवन कवन पहिरावा पहिर पहिर आए हैं इन्हन दादा। अरे ई मोटकी जहाँ तक करे तहाँ इज्जतिया हमार लइके रहे। अच्छा भा केहू जान पहिचान का ना मिला, ना इन्हन तो हमार नाक ही कटाई लेती नाक ही। अरे बनवारी भैया मारा, ये ऐसे तोहरे घर के मेहरारू बहिरे निखरातीन। सुखऊ सारे बोली ना सुनावा हमका, मैं तो खुदे ना पता रहा कि मोटकी यस पहिरावा पहिराई के लइके आई पतोहिया हमरी। अरे त का भा हो बनवारी बेटवा, कपड़वा त नीक पहिरे बा पतोहिया तोहार। चुप बुढ़ऊ सारे, अँखिया अपन बंद कइले ना, अब चश्मा तोहार फोरिन डाउब आज। बुढ़ौतिन तुहे ज्यादा फरियाई लाग। आ यनका मटकाव के देखा, देखा कवन फैशन झार के आई हईन। जब हम घरे जाई थी काम बूत कई के संझा के, त मटकाव के बीमारी पकड़ लिया था, बीमारी हमका देखत है। अब बहिरे देखा केतना सज बज के निकरी यहाँ। रहा मटकाव, चला बफर खाए के घरे। रसमलाई तुमका घरे आज खवाउब हम। अरे हे दुलहिन हे, एक एक चीज परसाए परसाए हमका पकड़ाए जा। ही टड़वा पर धई ली, ताकि अब जब खाए के चले लागा जाए, तब उठाए चलब। अरे मम्मी जी, रहने दो, बस कितना रखोगी, कितना सारा खाएंगी दादी? भेड़ाहा अखियाहा, तू तो चुप्पे रहतू तो ठीक रहा। ये ललकी दखिनाही हे, तोन्हन लावा रे, ये तो जाति जनाए दे। मांग ला, मांग ला कुल चीजिया, ओसरी वसरी। काला जमा तिनची सही घरे लइके आए, काला जमावा। पनीरिया के सब्जिया दुइ गिलासे में लेहे, दुइ गिलासे में। बहुत बढ़िया सब्जी बनी बा। एक पतरी में पूड़ी और पुलाव धरवाई लिया, एक पतरी में सुखुई सब्जी पूड़ी अलग से धराई लिया, चार पाँच दनकम नुक्ती धई लिया, नुक्ती। ले आ मांग के रे ललकी, ले आ, ले आ, ला कुल ही धइली, अब चलब तो लेहे चलब। अरे मम्मी जी बस करो, कितना खाएंगी दादी? ए भतार काटो, का नहीं दादिन के मुँह बाय, का करिए वही खाए के, उनका तब जाए के बाय। अरे हम अपनी ताय जुगाड़ लगावत हई। ले चलत हई धैर्य, भिनसारे मंजन वंजन कइके बढ़िया खाब मजे से। उन्हें तुहू का ढेर के खाना ना बनावे पड़े दुलहिन। अच्छा, अच्छा, तब तो ठीक है माँ जी, ले लो, ले लो। अच्छा, कुली तो धइ लिहन, अब काला जमा ले आवा, काला जमा। अरे, ये मेहररुआ खाए आए हैं कि ढोइया नाद है? अरे, इनके सब जनी तो कुल काला जमवा चरुआए लियती हैं। अब्बे से देखा था, ये कुल आइटम परसुआए परसुआए लुकुआवती हैं सब जनी। रह जा, अब हमका बोलाइन का परि जाए। बतावा भइया, कुल आइटमवा यनही सब जनी उठाई ले जइहें, त बाकी सब मनइवा काव खइहें? अरे हे, हे, हे मेहरारू, अरे ई काव कर दिया तोहरे सब जनी? कब्बे से देखत हई तोहरे सबके चालाकी। तोहरे सब जनी बफर मा खाए आए हउ कि गुलाब जामुन और सब्जी पूड़ी चरावे? ओ मम्मी जी, हो गई ना बेइज्जती, इसीलिए बोल रही थी कि ज्यादा लालच मत करो। अरे भाग चलो रे सुखवा, भाग चल हियाँ से, ना ई मोटकी के जाती अब्बे हमारा बदनामी होई। अब जवन कुछ निपटक बा घर ही निपटब, चल भाग हियाँ से। No, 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 no.